अरे मोटका ना, याद है, आजे के दिन हमार तुम्हार बियाह भा है, और आजे के दिन हम तुम सुहाग रात मनावा गा है, कुछ याद है? अरे जानित है डमरुआ के बप्पा, जानित बाटे। तब चलो, आज हमार सबका सुहाग रात होई, ई जाने रहे मोटका ना। तू जौन बात कहत हौ, यहाँ बैठू लड़िका सुआवत हैं, शर्म न लागी का? बड़े आए हो, चुप्पे जाओ, चुपाई मार के सोइ जाओ। नाही मोटका ना, आज हमार सबके सुहाग रात है और होई और हमेशा होत रही। हम आज मानब नाई, इतना जाने रहा मोटका ना। अम्मा, ए अम्मा! ए, छोड़ो, छोड़ो, हमका लगत डमरुआ जाग गवा। छोड़ो जल्दी से। का है रे डमरुआ, काहे इतना चिल्लाहट मचाए हो? काहे, काहे? चुपे सो जाओ। अपना दू जना रोजे रोज बेड पर सोवत ही, अब हमका दू जन का भुइयां में सोवाए देत ही। इतना मच्छर काटत, इतना मच्छर काटत, हमें सबका नींद नहीं लागत है भुइयां में। ससुर नहीं तो, जहाँ सोवत हूँ चुपाई मार के सोई जाओ। तुम्हें बहुत मच्छर काटत ही, चुपाई मार के सो जाओ, चुप सो जाओ चुप्पे। का रे डमरुआ, केतना चिल्लावा करत है? जब हमें नींद लागी, तब इन चिल्लाई, हमका सोवइ नहीं दिया थे, चिल्लाहट मचाए, पता नहीं काहे का चिल्लात है। अरे कुछ नहीं झुनझुनिया बिटिया, सो जाओ दुइनो जनी, सो जाओ, सो जाओ। सोए गए का दुइनो? अब बताओ मोटका ना, आज सुहाग रात होई कि नाई, बताइ दियो तुम हम्मे। अरे डमरुआ के बप्पा, का बुढ़ापिया में तोहरे जवनिया ढेरे बाटे हवे। हियाँ दू दू लड़का सोए हैं, इनका नौटंकी नहीं खतम होए आते, तमने पापा न उफारती हवे। तुम्हार भला होए, हम बुढ़ाए गइन है, अबे तो हम शादी करी तो कुंवार लड़की से शादी होइ जाए। अच्छा ला तई के चुम्मा ले लेही। हे अम्मा, पानी पी गए हम। हे झुनझुनिया बिटिया, सोइ जा चुपाई मार के। राती में पानी नहीं पिया जात, नहीं जुकाम होइ जाई। सुबोरे के उठ के पियो पानी। ठीक है अम्मा, इतना जोर पियास लागे तब मैं पानी नहीं पिए का देती हमका। जीव कच्चा करे रहस ई लड़के, हियाँ नहीं तो। हे डार्लिंग, अब सब जने सोइ गए बाटे, चलो, चलो अब हम तुम सुहाग रात मनावा जाए। आज अपने तुम्हें दुइनो जन के शादी के सालगिरह है, अपहिन दुइनो जने मनावा जाई शादी के सालगिरह। और जौन है मनावा जाई सुहाग रात। डमरुआ के बप्पा, उठ के चलो, बाहर चलो, लड़का ही अब सूते हैं, या तो और जान हमार कचुआए हैं। जात हो कि नहीं यहाँ से जाते? उठो जल्दी से चलो। जात कि नहीं जाते बाहर सूते? एक तो लड़के बच्चे हैं, दौड़ दौड़ जाग जाते, हमारे जीव के एकदम कचाहिन करे रहा थी, एकदम कुछ बर्दाश्त ही नहीं हुआ कि तनकी बर्दाश्त हो। जाओ, जाओ जल्दी बाहर सूते, जाओ, जाओ यहाँ से भागो, हटो। गुस्सा न लगवा डमरुआ के बप्पा। का रे डमरुआ के माई, गुस्सा करे तो बात हो। ये झिनकुआ के माई, लाए तो चुम्मा ले ली तो। मुआ। अरे बाप रे बाप, ई बप्पा तो अम्मा के चुम्मा पर चुम्मा लिहे जात हैं। हई देखो, हमरे सबके कबो नहीं लिहिन चुम्मा। हम्मे तो लागत है बप्पा अम्मा का मारत ही। राम कसम, तुम हम्मे बहुत नीक लागत हो। गौवा में इतना कऊ नहीं नीक लागत, जितना तुम ब्यूटीफुल लागत हो। हे, हे दादा, तुम अम्मा के ऊपरा का करत बाटे हो, आय? अरे कुछ नहीं झुनझुनिया, अरे कुछ नहीं रे डमरुआ, मच्छर मारत रही, मच्छर। तुम्हरे अम्मा के बहुत काटत रहे ना, यही से हम कहा मच्छर मार डाई। अच्छा, तब अम्मा के ऊपरा बैठ के मच्छर मारा जात है, और हमरे सबके मच्छर लागत तो ना मारी है। हमका दू जन का नीचे सुताई है, और अपना दू जना बेड पर सोई है, बेड पर। ससुर नहीं तो, चलो वहीं सुबेरहा पछिलहरवे उठाइत हवे, आँखी नहीं लागत सारिन के टुकुर टुकुर निहारत ही। सारिन का सोए नहीं सकते, रात भर टुकुर टुकुर ताकत ही सार बिलार की नहीं देखत ही। चलो बहन पछिलहरवे उठाए के बैठाइत है सारियो। का रे डमरुआ झुनझुनिया, तुम्हें पंचन के नींद नहीं आवत बाटे? आय, तुम्हें पंचन के बहुत नौटंकी आवत है। चुपचाप चुपाई मार के सुत जाओ। हम ना आइन अम्मा, ये डमरू माई हमका जगावत बाटे। जाइत बाटे, सोई जाए। चल रे झुनझुनिया, सोई जावा जाए। हे, हे डमरुआ के बप्पा, आओ, आओ, कुल लड़कवे सूत गए हैं। सोवा मोटका ना, सुबेरे का 5 बज गए हैं, तो कहती हैं, "आओ, आओ।" रात भर लड़के जगावत ही, हे नहीं तो दिमाग खराब रहत है। सोवा मोटका ना अब तुम। गुस्सा लागत भैया राम दे। आज रहा शादी के सालगिरह, सोचन रहा भैया कि आज रहा शादी के सालगिरह और कहत रहेन कि सुहाग रात मनावा जाई। हियाँ नहीं तो गुस्सा लागत है, रात भर सारे लड़के टुकुर टुकुर ताकत रहे हैं, सोबो नहीं भई। मोटकना सो, हम जाइत बाटे अब, अब पसर के सो, जाइत बाटे अब, जाइत। दहिजार के पुतऊ, बुढ़ापिया में जवानी आवत बाटे। जाइत सोवइ पसर के, जाओ मरो जाए के। हे अम्मा, टट्टी लाग है, उठाओ जल्दी से, बड़ी जोर हमरे टट्टी लाग है। ई दहिजार के पुतऊ सोवे वोवे न दिए हैं, रात भर तक टुकुरी टुकुरी ताकत ही रहे हैं। अब सुबेर हुआ तई मानबे 5 ही बजा है, तब दिन के टट्टी लाग गए। चुपाई मार के सोई जाओ, नहीं बन एक कनपटा लगउबे तुम्हारे। नहीं अम्मा, हमें बड़ी जोर टट्टी लाग है, जल्दी से चलो, नहीं हम हग मारब पैंट में। का रे डमरुआ, पारी पारी के एकदम नरक मचाए, एकदम गंधुआए हवे। सूते नहीं दिया के पाई पानी को। का खाए के सोए है डमरुआ, मूरी उरी खा रहे, का एकदम गंधुआए है। हमरे बड़ी जोर टट्टी लागे झुनझुनिया, अम्मा से कहा हमका ले चलो टट्टी, अम्मा कहा चुप्पे चुपाई मार के सूताओ, हमें बड़ी जोर टट्टी लागे, अब हम अपने पैंटिया में हग लिया पाई। हे अम्मा, ये क्या ले जाओ तुम टट्टी जल्दी से, नहीं ये हग मारी है बहन बिस्तर पर, अब बहन की धोए हो सारा दिन लगाए में सब चद्दर वद्दर पर हग मूती मारी, तो जल्दी से का ले जाओ। बाप रे दादा रे दादा, यह मेर के लड़का यह होई गए कि रात भर सुतई नहीं दिन, कतई या कतई वा, टुकुर टुकुर ताकत रहे। अब भा सुबियर, अब इनके टट्टी लाग, उनके मुत्ती लाग, एकदम आफत। अरे हमार जिंदगिया एकदम कचुआए लिहे हैं, कचुआए। अच्छा उठ दहिजार के पुतवा, अब चल जल्दी से, अब हगियो, नहीं तो जब हुआं लौट के आयो, ऐसे चले आयो, तुमका पिटतई लउबे, एकदम सोवे नहीं देते, 5 बजे सोवे लाग, एक आध घंटा सोए ले, तो इनके सबके मारे सोवे नहीं पाइत हम। जा, झुनझुनिया के साथे टट्टी चले जा, जा, और जा झुनझुनिया करा ले टट्टी का, दौड़ झुनझुनिया लेके जा जल्दी से। हम ना ले जाब, हम जाई जा सूता में का टट्टी वट्टी ना करावे ले जाब। राम धे कहित है, अगर यह तरह के लड़का दुई चार ठौरी होई जाए मनइन के, तो न सोवे के पावे, न खाए पिए के पावे, जिया मोहाल कइ दिए भैया, जिया मोहाल। तो भैया बाबू लोग, ई वीडियो कस लाग कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतायो। वीडियो को लाइक करब ना भूलो। कल्पना सिंह वॉइस चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा। आप सब लोगों को हमारा वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। टाटा, बाय बाय।